मने बिलगाई काहे नाहीं देता, तोका घंटी नाहीं मारे के चाही? घंटी का, जब पूरा साइकिलिया मार दिहिस। हैं? ए, तोर दिमाग खराब है रे। मने बताओ ससुर लोग का, घूमत है गाँव में और सोचे रहेन तीने चार दिन खिचड़ी बचा है, बहिनी के खिचड़ी दे उते तो हमरो जीव अस्थिल होइ जात, लेकिन ई लड़िके पता नहीं कहाँ गेदा गुल्ली गुच्ची खेलत हैं। आवे ससुर लोग तब बताइत हन, मने लई जाए के धे उते तो केतना बढ़िया होइ जात। चली साइकिली बांध दी। अब आवे तब लाद के लइके जाए, अगर आज ना लइ गए समय से तो दूनो जने घर से हम आज निकार देबे। इतना बड़े कमीना लड़िके हमार हैं कि हमार जीव कचाई गए भइया। ले कुदरवा लइ आई और माटी चढ़ाए ली अलुआ पे यार। ए निर्जा। हाँ काका। अरे बाबू, हमरे लड़िकवन के देखे है? देखे हैं, वो पेपरवा के तरह गुच्ची खेलत हैं। गुच्ची खेलत हैं? चलित है बताइत है ससुर लोग का, हियड़क पहिला सोई गए हैं और जिम्मेदारी नाहीं तनिको देखात है। आज गोड़ हाथ कुल तूर दीत है सरऊ लोग का। आज छोड़ब नाहीं ससुर लोग का। यह बांस वही गाड़ी में डार दीत है ससुर लोगन के। बहुत मन बढ़ोई गए हैं। इतना बेड़िया लड़िके, बाप रे दादा। हो देखो सारे गुच्ची खेलत हैं। दिन कहाँ से बंसिया? का बप्पा? अरे ससुर लोग यहाँ गुच्ची खेलत है, वहाँ धरे हन हम खिचड़ी बांध के बुआ के लइ जा करती। अरे तो हम आवत रहे, हम केन दुई दाव खेल ली तो भाई। आवत रहो सरऊ, यहू का लइके सही है जे रहत है, जहाँ रहत है तहाँ। ए बप्पा, यही बुरा लेके आ रहा। हाँ, वैसे बर्बाद कइ दी, घरा पूरा बर्बाद कइ के तब ही मानी। तब हम ओका भेज दी ताश खेले बप्पा। आखिर कब सोचबो कौनो कारोबार? जल्दी से कौनो अपन दिमाग दौड़ा, कौनो कारोबार शुरू करो और दूनो जने खोंचवे उनचा कौनो चौराहा पे लगाओ बाबू। बप्पा, पानी पूरी ठेला लगावे वाले हन, तू चलो पहले चली बुआ के, अब दे आई तोहार काम के आई। हाँ, चलो, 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 चल के खिचड़ी पहुँचाओ पहले बुआ के अपने, हमरो जीव अस्थिल हुए भाई, बड़े जिम्मेदारी रहत है। चौराहा पक्को ठेला पानी पूरी के लागत नाही, पानी पूरी के ठेला लगइबे। हाँ, पनिया पुड़िया लगौते तो बढ़िया रहा, ओमे बड़े बढ़िया आमदनी है बच्चा। चलो बाबू, खिचड़ी दया बुआ के अपने, और जीव अस्थिल हुए हमार। बप्पा, सब बान्हे बान्हे रेडी करे हो? हाँ बाबू, एमे आधा किलो उरुद के दाल और 1 किलो चना और आधा आध चाउर गोहूँ धई दिहे हन। साइकिल बुआ के मोहारे पे सीधा रुके के चाही, बीच में कहूँ रुकेउ ना बाबू। ठीक है, हम्मे अकेले तो जाए खाए। नाही, वहू के लिहे जा, मने उ नाही जाई, उ नाही लड़िका हुआ। हमहू जाब बुआ के यहाँ। उ जहाँ जात है, जहाँ वैसे चड्ढी में चल देते हैं, हम ओका चड्ढी में ना ले जा बप्पा। अरे बाबू, पैंटिया पहिर लियो और जल्दी से तैयार हुओ, नहीं तो बड़ा कोढ़ी लड़िका है। कह दो पैंट जैकेट पहने, हम ओका वैसे ना ले जाबे। इतना दिन से बाजारे जात हो, कहीं तो मूस मारे वाला दवाई ले आओ, लौटे ना आयो, पूरा मुसवा कपड़वा खाई लीसी। मुसवा कपड़वा खाई लीसी? हाँ, पूरा काट डाइसी कपड़वा। देखो बप्पा, जल्दी कहो पहने, नहीं तो हम जाई थे भाई, हम जल्दी देर होत है। जल्दी दिया कटहा फटहा कहूँ रुका, कैसे रुका, हम चलब बुआ के। अच्छा, रुक जा बाबू, रुक, रुक, रुक। चल, रुक जाई थे तब। ओका हम लई जावा चाहे नाहीं चाही थे अपने संग ही। आखिर काहे भाई हुए छोट, काहे नहीं तू लई जाबो हो? उ चड्ढी में चल दिए थे चाहे जा। तू अपन वाली करबो, अपने मन के करबो, सोचत होइहो जाबे अकेल जौन खर्चा पाइब दबा के उड़ाइब। अरे उहो लड़िका हुआ, वहू के लिहे जा बाबू। तोका कह दिया करो, हरदम टीप टाप रहा है हमरे घर, हरदम चड्ढी में पकड़ के ऐसे, बस ऐसे चल दिए। अरे बाबू, समय हुआ था, वहू के समैया लौटी तोहार जैसे लौटा रहा। आ बाबू जल्दी से। हाँ, हाँ, देखो कितना बढ़िया कपड़ा पहिर के हीरो घत लागत है हमार छोटका बेटवा। तो ऐसे रहे। अब ठीक बप्पा। है, हमें कति कपड़ा खरीद दियो, एक के कपड़ा अच्छा खरीद लिया, अब की बाजार लागे दे, हम तोका कति बढ़िया बढ़िया पैंट बुशर्ट खरीद लिया। चल दिया होत है। सुन बंसी, बताओ। ऐसन है कि दूनो जने सहिया गोहिया कह के कहूँ बेच ना लिहो खिचड़िया, कहाँ छुच्छे बुआ के लगे घर दांत देखावत पहुँच जा। अरे नाहीं बेचे बप्पा। हाँ, सीधा साइकिल बुआ के मोहारे पे खड़ी हुए के चाही, बीच में रुकेउ ना। ये छोटकना, तब की गए रहे तो 50-50 मिला रहा। हाँ। बुआ खिया, अब सी चलबो तो 100-100 मिली। और चाय पकौड़ी मिली जौन अलग से। हाँ, ठीक है रे, हमरे पैसो ना है एको रुपया। हाँ, बहुत मजा करा जाई, चल। हाँ, बप्पा जानी नहीं पाई है। हाँ। आज अगर अनुवैया आइ गए तो चली जाबे, खिचड़िया नकचरान है और चली जाबे, का करबे अब सत्तियार बैठ के। आय, का हो भौजी? अरे हम चार दिन से देखी थे रोज बार झारब और लिपस्टिक लगाइब और बिल्कुल एकदम बन ठन के रहबे। का बात है, भैया तो ना आवे वाले हैं? भैया तो सऊदी हैं। आए? अरे हम अपने भैया की बात नाहीं करीत है। हाँ। तोहार भैया आवे वाले हैं का? अच्छा, तब खिचड़ी नकचरान हइया है, तब आ जइहें तो चली जाब भैया। हैं? खाना तो नकचरान हइया है। नैहरे जाती हो? हाँ, नैहरे जाते, अब कई दिन बचा है, ज्यादा दिन तो बचा है नाहीं, दुइये चार रोज है। यार, पूरा गाँव में हेर डारेन, बकिर मुररिया मिला नाई। चली ओकरे घर ही देख ली यार। तब भौजी, तोहरे राज में हम रड़ुए रही, यहीं ठंडी मइहाँ काँपित है, कहूँ बियाहवे करवाए देती हो हमार। का करी भैया, को तो बहिनिया ना है कि बियाह कराई दी। आ, तेरी की बप्पा पता नहीं कहाँ चला गए रहे, भैया के बियाह कइ दीन ना, एक ठो साली होत तो हमहू निपट जाइत वही मइहाँ। ए मुरारी, यहाँ यार, का भौजाई चक्कर में हमेशा लगा रहत हो? हाँ, का हो? का बात है बनवारी? अरे यार, यहाँ बैठा हो तू, हमार चरखिया टूट गवा डोलावे वाला, अगर बप्पा जान पइहें तो हमें बहुत मरिहैं। चरखिया टूट गए? हाँ। अरे तब मने हथवा में लोहा लगाए रहे हो, हथौड़ी तो नाहीं मार दिहो चरखिया में जौन टूट गवा? अरे नाही भैया, नचावत रहेन तब टूट गा है। मने अपने जान के अपने नुकसान कराइब हम? हाँ, बात तो तू सही कहा, तो तब का करा जाए बताओ? बप्पा तो तोहार अगर जान गए तो भाई तुम्हें पटक पटक मरिहैं और हथौड़ी से ना मार दिए तो बात का। अरे भैया, तू ही जुगाड़ लगाए सकत हो, ही नाते तोहरे लगा हम भाग के आ हन। हाँ, हम जुगाड़ लगाए सकी थे? हाँ। अब यार, जुगाड़ के बात कहत हो, तब देखो, ऐसा है कि चरखी तो भाई कबाड़ी के पास मिली सस्ता दाम में यहाँ, नहीं तो चरखी ना मिली। अरे भैया, चाहे जहाँ जुगाड़ लगाओ तू। हाँ। हाँ। पैसवा धरिया हो कि ऐसा जुगाड़ लगाए दी? भैया, रुपयवा तो नाई है हमरे लगा यार। रुपया नाई है? हाँ। अरे अब का बताई, वह बात है कि चलो ठीक है, जुगाड़ करी थे कौनो भैया, जब तू रोते हमरे लगे आए गयो तो कुछ ना कुछ तोहरे लिए इलाज तो करही के पड़ी। चलो भैया, चलो, कह देते तो ठीक रहे। देखी, चलो। बनवारी। हाँ भैया। तू यार हमरे होते हुए चिंता ना करा करो मेरे भाई, हमार नाम है मुरारी और हम पड़ी थे। गिरा, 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 गिराइस, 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 गिराइस। अरे दादा रे दादा, कौन हुआ रे? हाँ? पकड़ तो, पकड़, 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 साला हो, देखो। अनहरान हो तोरे का? मरे, हमरे अनहरान हन रे। हाँ? तो का घंटी नहीं मारे के चाही, खड़ा हो। बिलगाई नहीं दिए थे। हाँ? बिलगाई नहीं दिए थे। मने बिलगाई काहे नहीं देते? तो का घंटी नहीं मारे के चाही? घंटी का, जब पूरा साइकिलिया मार दी। हैं? ए, तोर दिमाग खराब है रे, ऊपर से चोटवाई दिया और मजाक करत है। मने तू हमार भौजाई हो कि तुसे मजाक करा? हैं? वो नहीं मानत है हो, और एक बाजी कहे नहीं मानत है। मार काव ले रे, मार काव ले, मने साइकिल I के मार दियो, बच के करियाव टूटा, इसे ना कहा तुम मार लियो। टूटा तो नहीं। टूटा नहीं? टूट जात दवाई करा दी। अरे बहुत बड़ा दवाई करैया हो ना। हाँ। शेर बनत हो दो जने ना, गाँव में तोहरे यहाँ शेर बनत हो दो जने ना, आयो हमरे गाँव में तब बताई हम रहूँ। हाँ, ठीक है, निकल, निकल, जल्दी निकल यहाँ से, जल्दी निकल, नहीं तो खैर ना है, आगे एक्को शब्द सुनी ना। चल भैया। मने हल्के में लिया, मुरारी नाम है मुरारी, सब पर पड़ी थे हम भारी। हाँ। कहो बनवारी। हाँ, हाँ। चलो। पहचान लिया हम तुहें, आयो हमरे गाँव तब बताइब। और तुहू भैया कम चतुर ना आए हो, अपने गाँव में इतना ऊ बनत हो, शेर बनत हो, यहाँ तुहू मार खाए, हमहू मार खवाई दिया हो। अबे ते चिल्लात है, चिल्लाए काम थोड़ी ना होत है। अब्बा उनसे मार कइ लो, मैं दुई मिला रहे कूट देते, और गउँवा मा के फोन कइके बुला लेते लड़कन का, मरते बल भर, ऐसे बढ़िया दुई थप्पड़ खाओ, चलो चुपचाप। गाँव तो हम दबंग हइये हन, जे मारी गाँव देख ले बिया, रुक जा, तनी पेशाब के ली भैया। मूत ले, हमहूँ मूत ही रहा। अरे, ई कहा कौनो गाँव उधर मूत, उधर आड़े मूत, नहीं तो कौनो मुतहू खत्ती मारी दादा। बनवारी, अब्बे तो उनका हम पटक पटक मारे होइत, लेकिन तोहरे चक्कर में छोड़ दिहन। का करत हो यार, मार दी। ई का होए हो? हे बनवारी। हाँ। साइकिल तो भाई वही लागत ही, जौन ठोकिस ही हम्मे तुहैं। कहूँ तो देखातो नहीं है। हाँ, लेकिन मनई नाई देखात है, कहाँ चला गए? हे बनवारी। हाँ? तोहार काम भाई बन गए। कवन काम बन गए? अरे कौने काम खत्ती निकरे रहे हो यार? पहिया हेरत रहेन हम। अरे तो यह रहा पहिया, खोल लेव, लइके चलो। और देखो संयोग से हमरे तोहरे पास पैसा भी नहीं रहा, यह लो चाउर हुए यार। हाँ, चौरे तो हुए। चलो एका बेच के पैसा होइ जाई, होटल पे मौज करा जाई। हाँ? तो एका खोला जाई कैसे बाबू? खोला कैसे जाई? हाँ। अरे यार, तुहका कहेन, तू मुरारी के साथे रहत हो, मुरारी के पास बहुत जुगाड़ रहत है। यह देखो, सामान है खोले वाला। हाँ, रखे तो रहत हो। पकड़ो। एक तरफ तू खोलो, एक तरफ हम, और लइके निकल देउ। बनवारी, अरे खुला यार। खुल गए, खुल गए, हरियन तो खुल गए। हाँ, तो यहरो खुल गवा, ये निकारो फटाफट, का देखत का हो, नहीं तो अब आई जाई तो गड़बड़ाई जाई मामला, जल्दी करो। ये यार, यही नहीं निकरी। पकड़ो। निकर रे। लियो, निकर गए बनवारी ये। रुकाओ, रुकाओ यार, रुकाओ यार, व्यवस्था बनावे दो, 100-50 रुपया का जन है, लेकिन यार, हैं? हे, चलो यार, अब काम बनि गवा, बहुत वजन है, कम से कम भैया 500 के बिकाई। चलो, चलो, तोहरो काम बनि गया, हमरो काम बनि गया। हाँ, निकलो हाली। हाँ, हल्का होइ गए। और ये कहा भैया, कौनो गाँव के मनई ना आई देखी, सब मन के अंधरे मारी नहीं। बहुत बेइज्जती हुआ था, बहुत बेइज्जती हुआ। तो बहुत ज्यादा बेइज्जती हुआ था। अरे दादा। अरे बाप, ये का होइ गए? लइ गए, कौनो चुरा लइ गवा। ओ, कौनो टैरवा खोल लइ गए। अरे बाप। बुआ के कैसे जाबो? बप्पा मार डरिहैं, देखिहैं तो। बप्पा मरिहैं जौन अलग से, बुआ खिचड़िया नहीं पहुँचा, वका खत्ती जूते से मरिहैं। अरे और टायर गायब है जौने खत्ती अलग से मरिहैं। अब का हुई रे भैया? का हुई का? देखो कुछ कुछ लेके चलो कौनो मेर। ये सारे गाँव के मनई बहुत हरामी। बहुत हरामी है। सारे मरबो करी, हम टैरो चुरा लेंगे। बप्पा मरिहैं, इतना मरिहैं ससुर कि जान रखियो। अब का करा जाए? का करबो ना, उठाओ, ले चलो बुआ के यहाँ, पहुँचाओ, बुआ फुफ्फा देखिहैं तब कुछ होई। ए भैया, हाँ। ले चल बुआ के यहाँ। अब फुफ्फा आइयो ना आए है, बुआ के कौनो विषय पलझा लिया जाए, नहीं बप्पा लगा ले जाबे तो बप्पा बहुत मरिहैं। चलो अब बुए बनइहैं। हाँ, चलो बुआ के यहाँ, ये सारे बड़ा हरामी गाँव के आदमी है। बहुत हरामी है सारे। बनवारी? हाँ? अरे यार, तू रिंच ऐसे लिहा हो, अब कोई देख ली तो कही चोराइन के ला हो, लाओ हम जेबी में धरी। मर्दे पकड़ुआई देबो तू यार। ये तो आज हमार काम बनाई दिए। हाँ, मने जुगाड़ बताए न हम, कहा तो काम बनाई दियो, आए। चलो। ये कुल कहाँ से लेके आन? चोरा के लेके आनी का? नाही भौजी, चोराए काहे लेके आई? हरदम चोरे बनाए रहत हूँ। तुहरे नजर में हम हमेशा चोरी करी थे। कब काव चोराए निका बताओ हम मैं? हमें तो ऐसे लागत है, यका वाला पूछी तनी का। नाही, अरे हम लोग आज जात रहन, पर रहिया में यहाँ मिल गवा। अच्छा। आके तो हम सोचेन आखिर पड़े है, कोई ना कोई गाँव मनई उठाई लई जाई, तो हम ही उठाए लई चली, कौनो हमरे काम में आई जाई, या केहू के जेकर हेरान हुई, या इहाँ हेरत हेरत तो दई देबे। हेरे आई, जेका दई दिहो। अरे दई दियबे भाई, तू हरदम सहाय बनी रहती हो, तनिका भर हमार काम नाय के, चलो हो, चलो, चलो, छोड़ो नहीं। हाँ, बकर बकर हरदम करे रही हैं। छुटकना पीछे पकड़ बे, थक गए। अच्छा पकड़ लियो। ये का बच्चा, साइकिलिया का भा है? अरे बुआ ना पूछो साइकिल का भा है। अरे बुआ, अब तुम्हें का बताई? का बा भैया? बप्पा से कहबो तो नहीं। बताओ। रस्तवा में आवत हन, बप्पा दीन ना, चाउर दीन ना, उरुद दीन ना, भेली दीन ना कि बुआ का दई दियो। पता नहीं कौन सा टायरवे खोल लई गए बुआ। अरे पेशाब करे चला गए, टायरवे खोल के चला गए बुआ। पता नहीं कौन सार खोल के चला गए रे बुआ। लागत है वनहू चोरऊ लइके आए हैं, पहियाओ लइके आए हैं, बोरवा में बांध बांध के कुछु लइके आए हैं। लागत है तो दाल में काला है। का सोचे लागे बुआ? कुछु नहीं सोची था बच्चा, चलो बैठो। ए बुआ, हाँ। लेकिन बप्पा से ना बताए, नहीं तो बप्पा बहुत मरिहैं, अम्मा यहू को मरिहैं। ठीक है, नहीं बताए, चलो भैया बैठो, चलो बैठो, बैठो, बैठो भैया, तोहन खातिर हम चाय ले आए थे। कहाँ गयो दियावर? आए हमार भतीजवा मिल लियो। आई गए? आई गए। अच्छा। अरे दादा, इनके भतीजा हुए, तब गड़बड़ाए गए, जो बताए दिहिन कि मारे हन, तो खैर ना है, हमार बियाह कैंसिल करवाए दिहे, कहूँ लागत होई तो। कहो चोरऊ, पहियवा बोरम कुल कहाँ से लेके आए दियो? तहार खर्चा और पानी कुल बंद कराए दिया। अब दिए ना दिए एको रुपया। अरे नाही भौजी, बतावा तो रहा तुहे, रहियम हम्मे मिला है, वहीं से उठाए लाया हन, हमरे ऊपर झूठा ही शक करत हूँ। हमें तो वैसे लागत है। हाँ, ऐसे लागत है? हाँ। तुहे का लागत है? तुहरे मने भतीजवन के पहवा हम खोल लाया है? हाँ बुआ। हाँ? पहियवा ओहियवा ये खोल के लाए हमार। ओ हमन के मरबो कीसी रे बुआ। ये तो नहीं चोर होइगा, हमरे भतीजवा के मरबो किहिन ही, आउ उहो लेके आनी, जाओ लेके आओ तो। अरे भाई, हम कहा इनका पहिया हम नाहीं खोला है, तुम मनता ही नाहीं हो बात। ना बुआ, ये नहीं खोले नहीं, झूठ बोलत है, यही खोले नहीं। चोरवा यही हुए बुआ, ये लाई सी लागत है। तब तो पहिया देखेन, जाके पहिया लेके आओ और दियो हमरे भतीजन के, इतना बड़ा चोर होइ गया हो तू। ए बुआ, ई के हुआ, फुफ्फा के भाई हुआ है? हाँ, हेलो, भैया। हेलो, देखो, तोहरे हुआ, देखो, ई तोहार हुआ ही नहीं। ये हमरे तो हुए। अभी नवे हमार बप्पा लगवाइन रहा, अभी एक महीना हुआ। हाँ। मार डरते हमें इनका। रख, रख उधर, रख, रख उधर। ए बुआ, कभी टायर वाला है, त्योहरियो लेके आई हुई रे बुआ। यही नाते तो तोहार शादी ब्याह नाहीं हुआ था। तू भागो यहाँ से, भागो, जाओ यहाँ से, जाओ। ये तोहरे जो भौजाई रही है तो होबो ना करे। ये फुफ्फा के भाई हुए बुआ। हाँ भैया, हुए तो। तब चोर हैं, चोराए लाए, मरबो करे नहीं। बप्पा हमार पता नहीं का सोच के सदिया कहिन ना बुआ के, हमरे फुफ्फा घरा भर चोर हैं हो। अच्छा चुप रहो, चुप रहो, टायर मिल गए हमें इनका। बुआ खिचड़ी तो मिल गवा, लेकिन बप्पा कहिन रहा कि बुआ के ले आयो, तब चलबो कि हमरे जनाइक जाई? तोहरे सब चलो भैया ना, बिहान परो भरे हम आइब, ठीक है? ठीक है बुआ। हाँ। चाहवा पी लो।